का तबीयत खराब है। और यार, ई सार पता नहीं कहाँ गायब रहत है। आखिर हम बताओ कहाँ काव करी, घास एक मुठा नाई है, कुएर नाई है, एका सारे घेरत है, का जानी कहाँ है। ई सार जौन है, बाबा बाड़ी भय बा। अरे सारे, तो का यहाँ आके मोबाइल चलावत है? तोरे माई की तबीयत खराब है, तो सारे यहाँ आके बैठ के मोबाइल चलावत है। रुपया पैसा व्यवस्था करे के, तो ओकर तबीयत जौन है ठिकात नाई है। हैं? उठ हटा यहाँ से, उठ। तबीयत खराब बा अम्मा का? हाँ। तो बतवा, मने यहाँ कुल जितना डॉक्टर है, सबका दिखाए डारेन। आराम नाई होत बा, बढ़ते जात बा। अब बताओ, आखिर रुपया पैसा कुछ धरे है, रुपया रुपया कि नाई? कहाँ हम पैसा धरे? मने सारे तै आखिर तै का करत ही? आखिर तै न जौन है, यहाँ से एक पैसा आवे, न वहाँ से आवे एक पैसा। हम आखिर हम घरे देखी कि जाई कमाए, तू ससुर इतना बड़ा पाल के हम का करी? हम काट दी है गटैया तोहार लइके हँसुआ बा, हाँ? अरे ऐसन औलाद ना हुआ, वैसे निर्बसिया रहा वो ठीक है, नहीं ऐसन औलाद ना पैदा हुआ। अरे जा कहूँ पैसा पहले व्यवस्था कर, रुपया ज्यादा लागी। चलो बाबू, तब देखा जाए। न काम करे जाबो, न बूत करे जाबो, जहाँ जाबो तहाँ तोहार जौन है, तैसे झगड़वे कई के चला आइबो, 2 रोज करबो तो 4 रोज घूमबे करबो। आखिर तुहें यही खातिर पाले पोसे है। जा सारे, जा कौन व्यवस्था कर, हमहूँ चलते ही देखी, जौन धरे उठाए हुई हैं, न गहना गुरिया बेचे, का करब हम? ससुर नहीं के यही घर से तुहें हम पाले पोसे है, जौन है, चलिए भीख मांगी हम, जहाँ बाहर। एक नाता तो हम जौन है, कहत रहन, "भैया, कुछ कमाए लियो, कुछ कमाए लियो।" चलो, हम चलते ही घर आए और जाओ, कहूँ से व्यवस्था करके लेके आओ, देखी कुछ धरे आए तोहरे अम्मा, कुछ पैसा वैसा तो जाई, हम चली नहीं, कुछ जेवर गहना लेके आई, का करी अब हम? ऐसे है बाबू ना, तू नहा धो, ओकरे बाद में कपड़ा उपड़ा पहिरो, अम्मा के कपड़ा, हम आइत बाटे, कुछ व्यवस्था करी। जाओ, अच्छा, जाओ, जल्दी जाओ। बताओ, हम कपड़ा पहिर के तैयार है, उनके अम्मा जौन है वो हर तैयार ही हैं, और ये अभी तक देखा नहीं पड़े, पता नहीं कहाँ हैं। इतना ससुर का हम काव कही, अब तो दिमाग खराब कर दिया है बिल्कुल। ये गए अभी तक, तब से लौटत नहीं हैं। और हम कहीं जाओ तू, दादा जाओ तू तैयार हो, हम तैयार है, अपना अभी तक देखारे नहीं पड़े। कहीं पाई न को पैसा कि नहीं, अब ले चली हो जेवरवे गहना बेची, अब हम का करिए? भैया जय राम। जय राम, जय राम। का भाई? भाई का कही भैया, आप लोग लग तक आए हैं। बताओ। बहुत बड़ा दिक्कत है भैया, हम लोग हमरे तबीयत खराब है, कुछ पैसा कर दिया है। ये खराब बा? अरे हालत बहुत बुरा बाटे, वह गाड़ी घोड़ा कुल कहा सुना बाटे। वह लेके जाए के देखा, आराम होत नाई है। का है बाबू? अरे भैया, कुछ दिक्कत बाटे, वैसे बुखार उखार होत रहा, वैसे में कुछ दिक्कत होई के बाटे। तो हाँ, कहाँ? अब वही लेके जाओ भैया, बस्ती, वो कहाँ अच्छा, देखा? बस्ती ले जाओ। हाँ। ढेर रुपया लागी। अरे भैया, अब रुपया तो लगबे करी। ठीक बा, तो ले जाओ, कौन दिक्कत बा? तो आपन लगाए ना भैया, कुछ पैसा करके। पैसा करके आए हो? हाँ। देखो भाई, बस मंगनी तो पैसा दीत नहीं हम। अच्छा। ले जाए को तो ब्याज दिए के पड़ी। ब्याज? हाँ। कितना? 100 रुपये, 10 रुपया दिए के पड़ी। हाँ। यानी 100 रुपया पे 10 रुपया हो गया। हाँ, 1000 पे 100 रुपया लागी एक महीना के ब्याज। अच्छा, 1000 रुपया, 1000। जैसे तू दिया, दिया तो ब्याज व्याज दिया, 1000 रुपया, कौन जान का रुपया। तो कितना चाहिए? अरे भैया, कम से कम कुल तो नाई रुपया अब लेके जाए के है, कम से कम 10,000 रुपया। 10,000? हाँ। तो कितना दिन में दे देबो? 1.5 महीना में दे दे भाई, से ये धनवा कटा, तैसे हम नुकसान धनवा बेच के। कंटैनिया आए के बस जूते वही से कटवाए दिया। कंपनिया से? हाँ, हाँ भैया, कंपनिया से। अच्छा। हाँ। ये 1.5 महीना। तो सितंबर चलता, सितंबर, अक्टूबर, लास्ट अक्टूबर तक दे दियो। हाँ भैया, दे दो। लेकिन पक्का दे दियो। दे दियो भैया, कहीं जैसे धन, अगर हम न धनवा बेच के दे पाए तो तू खड़ा होइके खुद कटवाई। अच्छा, ठीक है। हाँ। ठीक बा, तो लाई दे दी। और ज्यादा भैया कराओ, आराम हो जाए, पैसा तो आगे पीछे लाग ली। हाँ, ठीक बा भैया। ठीक बा, लाई दी। ला, का बताई, कहाँ धई दिहे बाटे, कितना गहरे गाड़ गए, हमें जल्दी रहा, वहाँ इमरजेंसी में जाए के, कहाँ रह गई? अच्छा, वो जाओ ना, दर्द दवाई कराओ। हाँ। और घटी वटी तो बताओ और दे दियो। ठीक बा भैया। हाँ, ठीक बा, अच्छा जाओ। ठीक बा, ठीक। अच्छा भैया, नमस्ते। नमस्ते भैया। का हो भैया? अरे भैया, और कहो। पैसवा कहे रहो 1.5 महीना में दिया, यार पैसवा दियो नहीं। अरे भैया, पैसवा 1.5 महीना में ब्याजवा तो आपके दियबे करब। नहीं, ब्याजवा तो दियबे करबो, लेकिन 1.5 महीना में कह रहो पैसवा पूरा दे का। 1.5 महीना के ब्याज आपके चाही और चले दियो। ब्याजवा सहित और पूरा रुपयवा मूलधना कुल इकट्ठा 1.5 महीना में कह रहो दिया था। अरे भैया, अगर ब्याज पे दिहे हो आप, तो 1.5 महीना में ब्याजवा तुम्हें दीत बा और चले दियो। का चले दियो मर्दे, खाली ब्याजवा से मतलब बा, बाकी रुपया वैसे परा रहा चाहे जइया दे 10 साल नहीं, आप 1.5 महीना में तो तय किया हो ब्याजवा। तो वो खाली 1.5 महीने ब्याज दे दो, बाकी रुपया परा रहा। और चले दियो। ना, ये मेरे काम ना हो चले दियो वाला। हाँ। हाँ, मैं कुल रुपया दो, ये बताओ कहिया देबो? अरे भैया, जब धनवा कह रहे कटाए लिया, हाँ। तब दिया। तो धनवा कितना दिन में कट जाई? कह रहे हैं कि भैया हो, ये 1.5 महीने के बाद कट जाई। धनवा कटायो, धनवा रुपया गाय में डालो, का के रुपया दियो ना? अरे भैया, खाए के दिक्कत रहा, जान तो चार ठो परिवार, अब हम का करी, कटाए के हमको कुटाए पिटाए दिया। तो का करे, कहि दिहे रहो कि धनवा बेचे पैसवा दे दियो। अरे भैया, अब का बताई? ए भैया, कहे रहो दे दियो पैसवा, का है? अरे भैया, व्यवस्था में बाटी, पैसवे के व्यवस्था में बाटी हम तुहरे। पैसवा के व्यवस्था में हो? हाँ। भाई, पैसा के व्यवस्था करो, हम दिमाग खराब होत बा हमारा। अरे भैया, 1.5 महीनों के ब्याज में तुम्हें तो चाहिए, और चले दियो। कौने चूतिया आदमी मर्दे, हम पैसा दे, 1.5 महीना तो कह दे से रटे हो मर्दे, 1 महीना से रटे हो, का मतलब होता है? अरे भैया, जैसे साल भर कह के दिहे और 1.5 महीना कह के दिहे रहन, और भैया हो का बोलते, साल भर और चले दियो, 1.5 महीनों के ब्याजवा तो तुम्हें चाही। मने तू पागल हो कि हम पागल हो? दई के बाज गए, हम पागल है लागत है। कर्जा का दे भैया, एकदम कर्जा चाल डांट बाट्यो। हाँ, कह दिया ना कि भैया हो, फिर हम अगले महीनों में तोहार दे दिया भाई। अच्छा जाओ, हम तोहरे दादा से मिले यार, तू हमें पगलवा दो, हमारे दिमाग ना कम करो, जाओ, जाओ। एहन केकर दिहन ना, ये बेईमान समझे बाटे, चूतिया बनाए देन, अब चलते ही पड़ दिया हम चुपचाप। हाँ, जैसे निपटे कोई निपटी हैं, कह के कहें कि तुम्हें दादस कहा। अब हम चलते ही परदेस भाग के, दादस कहे चाहे माइस कहे। ए भैया, तोहार लड़कवा कहाँ गए हो? हमार लड़कवा? हाँ। का करो हमें लड़कवा को? अरे, वो पैसा ले रहा भाई, दिए कह रहा, एक दाईं कहे धनवा कटाए तब दिया। हाँ। तबो ना आए दिस, 1 महीना फिर समय लिस, फिर पैसा ना आए दिस, आखिर कहाँ बा? तो क्या पैसा ले रहा हो बाबू? अब पैसा ले रहा हूँ, क्या पैसा है भाई? अरे मने तोहार बाकी रहा कि तू ओकर बाकी रहो, क्या पैसा दिया रहा? अरे वो पैसा ले रहे कि कान का कहत रहे कि हमरे अम्मा के तबीयत खराब है, तब पैसा ले रहे। तू ही दिए रहे पैसा? हाँ। 10,000 रुपया तू ही दिए रहे? 10,000 हमें दिए रहे, ब्याज पे दिए रहे। एक बात बताई भैया। हाँ। बिना जाने बूझे पहले घर का उनसे पूरा ब्यौरा ले लियो, तो ओकरे बाद तब देखा, तेकरे हाथ में दियो, तो तू जान पहचान होई चाहिए। अरे तो जाना तो पहचान तो रहबे, क्या मने कोनो अनजान तो रहे नहीं। तो मने कौने बेसिस पे लिया बाबू? 10 रुपया सैकड़ा पे लिया है। 10 रुपया सैकड़ा पे? हाँ। मने उ सार मने हम मिटाए दे, 2 बिस्सा खेत बचा बाबू है। अब पैसवा दियो भाई, अब हमरी जरूरत बा, इतना दिन से चूतिया बनाए हैं, आखिर बाटे बा कहाँ? गए वो कमाए। कमाए चला गए चूतिया बनाए का? वो गए कमाए। तो पैसवा अपना व्यवस्था करो भाई, हम पैसवा दिए रहे। ऐसा ना है ना भैया। ना ब्याजवा दियो, मूलधने दे दियो, लेकिन दे के काम खत्म करो। कहा तही गा हैं कमाए, अब वो दिया हैं, तो ओकर बाद हम आपका लाइक they दे। बाबू, हम घर नहीं देखब, पहले आपका दे दियो। हाँ। मने कितना दिन में दे दीजिए? अब गए हैं, आज होइ गए 10-15 दिन होइ गए भैया। हाँ, फोन पाती उन्हें अपने माई से फोन करत हैं, बात करत हैं। और हमरे लगे फोन नहीं आवत। माई से कि हरुआ से? नहीं भाई, उनका कहाँ बियाह हुआ है, कहाँ की है यही? हाँ, ये कमाई है उनके बियाह करके भाई। केहू लड़की लायक बझाई दी हम। ये कुल काम रहि गए। तो हमरे बस के ना है, जब ये अपने गोड़े, अपने पैरे पे जब खड़ा हो जाए, तब हम ई सोचब कि हाँ, चलो इनके बियाह कइ देब। एकलौता पूत है ससुर, मारत बर्बाद कइ देत हम। अच्छा, सही बात बताओ कि देबो, कहिया कुल बात छोड़ो। ना, ना भैया। हाँ। लड़िकउ हमार जब पैसवा दे दी ना, तो हम रुआब से आके तोहार पैसवा दे देब, बताओ हमें। हाँ, जाओ। ठीक है? ठीक बा, अच्छा, दे दे। हाँ, जाओ। मर्दे सामी रुपया रुपया किहे हो। आजकल के जमाने में केहू पैसा रुपया पैसा दिए लायक ना है भैया, तो मरत रहे तो रुपया ना दिए। बताओ, कहीं हमरे अम्मा के दवाई करावे बा, पैसा दे दिहन। अब आज के यही में न एक महीना बस जलाइन, अब ये रुआब से बतुआत हैं, तो मरत रहे तो रुपया ना दिए। ठीक है बाबू, जमाना बहुत खराब हो गया।